जयमाल महिया अपने मेहरारू के सब हार पहिरावत है माला कि सढ़ुआइनिया के उठा के पहिरा दियत है। उ सढ़ुआइनिया के मनइवा इंस्पेक्टर है पुलिस के, जाने यही से तुहे कूटिस है। उ तो कहा जनता बीच में पहुंच गए तब तू बच गयो ससुर। यतना तू यार मारो एकदम गांव के नाव बोर देव, हद भय नहीं कर। अरे बप्पा बहुत मारिन कुल, यस मारिन कि का बताई तुमसे, पूरी पिठिया उठिया एकदम धूस गए बप्पा। हम न करब बियाह, अब जिंदगी में तुमसे नाहीं कहब बियाह करे, कहीं हमें लेके चलो कौनो मेरे यहाँ से। पहला मैं तुमसे ससुर नहीं के कहेन ना कि तोहरे बिलगात नाहीं ठीक से, तमाम तोहरे देह में कमी है, तब तू बौरान रहो बियाहे खातिर, तब केउ का करे? का रे सारे बौरहा, ई बताओ, सब कुछ निपट गए रहा, तू हरवा अपने मेहररुआ के पहिरौते ससुर नहीं के, आय? मने तोहरे यतना नाई बिलगात हुआ, इतना नीक रोशनी जलत रही, आय? तू ओका जयमलवा उठा के केहू दूसरे के मेहरारू गटई में डार देव, तब तुहे छोड़ी? उ तो कहा सब मौके पे मौजूद रहे, गांव के मनई बचा ली, नाई तो लहास लेके जाए के परत हलंग से। गजब तू मारो, यस गोड़े हमारी इज्जत कि जौने कौनो जवाब नाई है। सारा संसार थुकत बा हमरे ऊपर। तू बौरहा के बौरहा रह गयो ससुर नहीं के। आय, का तरीका तू, मने एकदम मैं आन्हर हो ससुर नहीं के तू। हाँ, बताओ कोके, जैसे जयमाल महिया अपने मेहरारू के सब हार पहिरावत है माला कि सढ़ुआइनिया के उठा के पहिरा दियत है। उ सढ़ुआइनिया के मनइवा इंस्पेक्टर है पुलिस के, जाने यही से तुहे कूटिस है। उ तो कहा जनता बीच में पहुंच गए तब तू बच गयो ससुर। यतना तू यार मारो एकदम गांव के नाव बोर देव, हद भय नहीं के, चौपट कइ देव सब पूरा। यतना खर्चा किहिन तबलदार भैया, तमाम रुपया फूंक दिहिन तोहरे बियाह के चक्कर में, और तू मारे गुड़ के गोबर कइ देव यार। जस है तोहरे लोग हमार बात सुनो, ठीक है? लड़िकवा का अकेले न दबाओ भाई, कौनो मेर वही सोझाए सकत हुए तो सोझवाओ, कह दियो जाए के हुआँ कि जैसे कैमरा लाग रहा, चक्क से फोटोइया एक बैग खींच लीन, तो उ नाई समझ पाइस, यही से उ हरवा गलती से सढ़ुआइनिया गटैया में चला गए, जानो? अबहू संभाल पाओ तो संभाल लियो तबलदार, जवारू बियाह हुए बड़ी बदनामी हो जाई, बहुत ज्यादा बदनामी हो जाई, इनका ससुर के उम्र में फिर दोबारा बियाह गवन नाई होई, जानो? गलती मान लियो, माफी वाफी मांग के कह दियो कि अखिया पर कैमरा के फोटो खींच ली ना, वह फोकस जरि ग रहा, यही नाते इनके अखिया से कम बिलगान वह समय वापरी, हाँ, समझो? हो सकत है बात बन जाए, चलो बतुआवा जाए। लड़िकवा ना अकेले तोहरे सब धई के हुरपेटे रहा यार। बप्पा देख लियो, एक आध दाईं और कोशिश कर लियो, अब का बताई बप्पा। हमार तो कुछ दिमगवा नाहीं काम करत बप्पा। सही बताई, वह समयवा पर यहाँ कुल मेहररुआ जतना मिली हमरे समनवा आ रही, कुल यक्का मेर लागी। हम का करी, हम बूझ नाहीं पाएन मौके पर बप्पा। उ कुल बहुत जल्दबाजी में होइ गए, का बताई दी तुमसे। जल्दबाजी, जल्दबाजी नाहीं ससुर, तू धांधा रहो धई का, केतना जल्दी मिले, गप से उठा के खाई ले, बौरान रहो तू और कुछ नाहीं। मारो कुल जौन सही सही इज्जत रही, उहउ तू कचरा कइ देहो। हियाँ आए के सभा सोसाइटी के बीच में बताओ, 500-600 मनई जुटा रहे, सबके बीच में तू धंसई देहो हम्मे। नास भे नहीं के, जाओ कोके, तुहे हम यतना गिरी पार नाहीं जाने नहा, तू चौपट कर डारो एकदम। फिर नाहीं समझे तो तोहरे सब काहे नाहीं समझे तैयार हो तो समयवा निकरा जात बा यार। चल के एक दाईं लड़किनिया के घरा वालन से चिरौरी मिनती कइ लियो तबलदार, यहाँ से निकल जाए के बाद कुछ हाथे नाहीं आई, तमाम रुपया फूंके के बाद। चलो बतुआवा जाए, उनसे कह दियो कि ऐसा है कि फोकस वोकस के नाते लड़कवा हमार घबराई गए रहा, यही नाते सब गड़बड़ाई गए, समझो? अरे पेलई काका, काव समझाई, जब जौने लड़किनिया से इनके बियाहवा होए के उहै बिदिक गए बा भाई। हम कोशिश किहन जतना हम्मे करे के रहा, गयन उनसे अपने समधी से मिलन जुलन, बातचीत किहन, उनसे बहुत चिरौरी किहन, लेकिन उ लड़किनी नाहीं माने के तैयार हो, कहत है कि लड़कवा के बिलगाते नाहीं। काव कही अब यका खरती हम कि तब लइके चली अनहू का बैठाई वहीं चार मनई के बीचे महिया, ये कुछ पढ़ेउ लिखे तो नाहीं है, एकदम बौरहा बौचट है कि कुछ बाँच वाँच के सुनाई देते तब ओका भरोसा होइ जात कि इनके देखात है। और काव कही अब, अब कुल गाय जवन जाए के रहा, चलो चली घरे, छोड़ो बियाह गवन गए, मिट्टी के तेल होइ गए, सब जान लिया कि इतना रुपया इनके बहाने हमार माटी में जाए के रहा, चला गए। ठीक है, अब भैया हम ना जाए पाई। नाहीं बप्पा, तू कौनो मेर जाओ, या नाहीं चिरौरी मिनती करो, हमहू लइके चलो, न हुआ तो वह लड़किनिया से हमें मिलाए दो, एक दाईं हमही गोड़े वोड़े गिर लेई, कौनो मेर मान जाए तो ठीक है, जैसे अब होइ जाए बियाह गवन। हम पहले न कहे ना कि जयमाल सयमाल के बिना मतलब के ढकोसला न राखब, लेकिन अब का कही, कुल गड़बड़। बिना मेहरारू के हम घरे नाहीं लौटब, का जाने रहा हम रस्ते में हियाँ कहूँ बूड़ भार आ जाबे, का बताए जाइत है। ना, ना, कोके जीव छोट तू ना करो, एकदम जीव ना छोट करो, रो गाओ ना। चुप्पे ठाड़ रहो, हमें सब कोशिश करित है, जहाँ तक बात बनी बनावा जाई, अब नाई दूसर बियाह कीन जाई हो, काहे परेशान हो तू? बिल्कुल हिलो ना, तोहार बियाह होई के तो रही, यह जाने रहो, अब ये गाँव के इज्जत का सवाल है। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।